हो यार, दादी, घरवा ही तो हो यार, यार, तो हाँ, तिरहा हो क्या? हाँ, अच्छा, हाँ, हाँ, बात तो यार। हाँ, नहीं तो यह बा, वह बा। हाँ, हाँ। ए भाई, दुकान में यार, यहाँ, ए भाई। का भाई? यहाँ भाई, झुमरी घर कौन हो? झुमरी। झुमरी के? हाँ। काहे भाई? के शादी हो जाए तो लड़का का भाव ना। ए, सरवा ओकरी यहाँ कहाँ बियाह करे जात है सारी की? हाँ? अरे लड़कवा नौकरी पाए हो। जी भाई। सरकारी नौकरी पाए, सरवा इतना लोभी हो दहेज के ना। हाँ। अच्छा, अच्छा। जाबा खुदे समझ जाबा भाई, देखा हमारा पड़ोसी जाना। अच्छा, पड़ोसी हो? हाँ। और हो तो सरवा बहुत कमीना। लालची बा हो? लालची तो इतना हो, हाँ। अब हमको ज्यादा ना कहब जाना। अरे भाई, जो आप जाबा, जाबा खुदे जान जाबा, मकान बनवा के सरवा भौकाल बनाए हो खाली। ओ, जाल फेंक रहा है। जाल फेंक रहा, सोचा देख है। अरे हम सुनी सुनते बता दो, 20-20, 30-30 लाख मांगे। लाख? हाँ? अच्छा, हाँ। ऐसा ना हो। देख ले, जब यहाँ तक आई है। हाँ, हाँ, देख ले भाई। तो यही देखी घर देख ले, यहाँ वहाँ पर घर हाँ, वो बड़का गाँव है। यही बड़का घर दू तल्ला ही है। अच्छा, अच्छा, हाँ, बनाए तो हम सब ठीक है। हाँ। जाके देख ले, खुदे समझ जाबे। अच्छा। जा, अब हम चली भाई जाना। अच्छा। कुछ काम से भाई। जय भाई, बहुत जानकारी दे। धन्यवाद भैया। अरे भैया, बहुत बहुत। बनाए थे भाई, पार्टी चल रही है यार, हैं? पड़ोसी की होत है यार? पड़ोसी की होत है? आवा। हाँ? आज हटुआ बड़ा बढ़िया बाटे। जय श्री राम, जय श्री राम। का भैया, कैसे? अरे भैया, अपन यहाँ आई। अब आवा, शादी के का भाई? हाँ, हाँ, सब अच्छा, अच्छा, अरे, बहुत जने आवत जात है ना, आवत। उससे पूछे आए। हाँ, हाँ, बैठे। बैठे, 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 बैठे। अरे भैया। हाँ, बैठो। नमस्कार, नमस्कार। पीछे हो रहा का थोड़ा? हाँ, हाँ, गई है। अच्छा, अच्छा। और भैया बताओ, कैसे चला है? अरे, आए भाई, सुने थे हमसे कि लड़कवा आप तो सरकारी नौकरी करत हो? लड़कियों हमार? हाँ, हाँ। अरे भैया, शोर हो गया पूरा गंगा में जाना। अरे भाई। सरकारी नौकरी पाई है, जनता है। व्यवस्था टाइट बा। हाँ, हाँ। अच्छा, ये चीज हो, आए देखे हैं। है। बड़ा नुकसान हो गया, बारिश हो गया, बहुत सरसों नुकसान भाई। अरे यार, हमरा सब नुकसान में कैसे दाई फाई नहीं जाने, निपट गई भाई जाना, हम तो निपटा ले पहले। हाँ, निपटा दे रहे। चलो, बढ़िया। हम निपटा ले। नहीं बच जाए। अरे, हमार तो एक बच जाओ। बढ़िया बरसा। चाहे बा, चाहे बा। ए, तो निपटाए ना होता तो हम पता नहीं हाँ, ये देर हो के चला गई है। वो सर्दियों में वहाँ गए, वहाँ से बदलापुर, वहाँ से केराकत, कहाँ, कहाँ दवाई हो, अच्छा, जहाँ से अच्छा। लड़की भी है, सर के दर्द होती है। ठीक भैया। हाथ खराब हो जाता। बताओ, बताओ। तो कैसे का हिसाब किताब बा? ऐसा भैया, बहुत जने आवत जात रहन है और कुछ जने आए रहन है। हाँ, तो हाँ। 21 लाख रुपया अच्छा। और गाड़ी देत रहन है। 21 लाख रुपया ये वो गाड़ी को क्रेटा फेटा रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, 21 लाख रुपया वो क्रेटा रहा, हाँ। पैसा सामान देते रहन, जनते हैं, आजकल हाँ, चला बा। तो हाँ। तो हमें थोड़ा कम जमा जाना। अच्छा। ओके भैया, अबे कम देते हैं तू। हाँ, हाँ भाई, लड़किया होता है तो वहाँ। लड़किया एडजस्ट में इतना पढ़ाई लिखाई, इतना खर्चा भा बा। अच्छा ही तो है। हाँ। वो तो देते हैं, ठीक बा। अब डिमांड कहा तो है, मांग कहा। अपन वाली ये बताओ, हमार समझ जाए। समझा जाए। हमार? अरे भाई, और किधर लड़किया तो तुम्हारा बा कहो। हमार मांग ई भैया ना, हाँ। 35 लाख रुपया। 35 लाख। और एक फॉर्च्यूनर गाड़ी। हाँ। ये अगर देबे। तैयार आदमी नहीं तो बात करते हैं। ये हमारे अच्छा का कपड़ा देख होती है, ये कपड़ा देख होती है। नहीं, नहीं, हम तो आदमी एक कौन हो गया, का हो? कहाँ का है? अरे एक बैठे, कौन, कहाँ बैठी है? बैठे। का होता है? बैठे, ऐसे मजाक करते हैं, बैठे। ये हमारे से रास्ता अरे बैठे, बैठे, बैठ, बैठ, बैठ गया, बैठ गया, बैठ गया। कपड़ा देख होती है भाई। सुनो पहले, हाथ जोड़ से तो सुने। अरे राजू, थोड़ा अच्छा मजाक करत रहे राजू, तो देखा चाहत रहे, देखा, देखा, ऐसे मजाक करत रहे कि देखी कितने पानी में है। हम जानते तोहरे कपड़वा से ना, तो जानते कौन पता लगा ले। हम जानते भैया। सिधाई भाव को वहाँ। अरे हम समझ गए, आप 1 करोड़ दे चक्कर में है। अमेरिका में लड़किया डॉक्टर हो। हाँ। और क्या? ये भैया गलती हुई है। पर्सनल मेडिकल स्टोर हो। हाँ। वो गाय भैंसी के। ये ना है, मान लो हम कम मांगे का? यार, वो बेइज्जती करा दिया अरे, ये हमार। तो जौन हो गए, करोड़ों देवे के प्लान में रहन है। और का? बात हो रही मान लो। ये कौन जा रहा है? यार, है, माने मामूली समझा था। हम अपने इतनी अच्छी पार्टी हम ले आए रहे हैं। हाँ। हम अपने पैरवा पर खुदे कुल्हाड़ी मारत है, इतना बढ़िया मेहमान हमारा आए रहना, चला जाता है। 20 लाख, 30 लाख ए भैया, चला था। ए, शादी आप जैसे चाहे तैसे कर ले, हमें कोनो दिक्कत ना है। सोचे रहे थे, बताए रहे, हाँ। 1 करोड़ रुपया, एक मछली। हाँ। मछली दो यहाँ रहन। 50 लाख मछली है। तो जो अपने मुँहे माने है, का है, कुल वो गड़ुल्लर, डिफेंडर, का, का माने वो है, देख रहे हैं ना, ये कुल। कुछ और अरे, नहीं, कपड़ा ना देखा, ये देखा, हे भैया, हाँ। एकदम जान हम राजी है, तू आवा भैया, आवा, एक आध दिन डेट ओट धरा ले, कौन दिक्कत ना, हमें जौन तोहार प्रेम श्रद्धा हो दे, हमें कौन दिक्कत ना बा। जब इतना तू देता है तो हमें कुछ कहे की जरूरत ना है। दादा, आवा वही 10-50 हजार रुपये दे दे को। ठीक है, ठीक है भैया, ठीक है। अरे भैया, फिर ठीक है, बुरा जिन माना जाने, आए रहे थोड़ा सा, हम थोड़ा सा ललचिया गए, लेकिन इनके क्षमा चाहते हैं। मन बनाए ससुराल रे। हाँ, समझे थे, अरे यार, तो समझे थे। 10-5 लाख रुपये दे के यहाँ लड़का को बाहर जाए यहाँ। अरे 10-5 लाख तो जौन है, ऐसी आरी बगले जे लेके उसे मांगे ना कहो। हाँ। अरे और का, मतलब अरे भाई रे चक्कर भाई। कुछ समझ में आया? लड़का जौन है, इंजीनियरिंग करता है। अरे भाई रे भाई। बहुत हैवी पार्टी लिया आ रहे हैं, अपन जौन है तो मुँह खोल के जौन है अच्छा, अच्छा लोग गाँव में है ना। चला, कोनो बात ना है। चला, गलती मान लिया तो कुछ स्वीकार किया जाता। चलो भैया, ठीक बाटे। और ये देखा। आवे एक आदमी कुछ हाँ, हाँ। जरबे ना। ये शादी 2 करोड़ के प्लानिंग में हो। राम, हाँ। राम। और हो सके तो थोड़ी देरी उरी होए तो ना, चिंता जिन करे। देखा भैया, हमरे बाती के बहुत गलत मत ना, नहीं, कुछ ना, गलत, ना। गलत समझ गए हैं कि समझ गया। आदमी पहचान लेन। अरे, हम जान गए भैया। आदमी अच्छा है, पहचान लेन। तो अच्छा, फिर तब ठीक। हाँ, चल, चला जाए। आदेश करा, फिर हाँ। चल, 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 आवाज दी, चल। तू देख रहे, चलो। चला, मैं देख लेते, भैया। चल, चल, चल। अच्छा। जय, चल, जय, जय, जय राम जी। जय श्री राम। का हो? हाँ? ये तो गजब, बोले, हम तो कहीं घबराए के, अब गजब चुरन रहा उन्हें। अरे नहीं, हम 31 साल ठोक दे भाई। हम क्या भैया, आज बड़ा लालची बात, सही में आदमी सही। लालची वाली सही है। अरे, वो तो भैया हो। पैसा नहीं हो,